यार भैया सो, हाँ। ऐसा करते हैं, चलो बा, भगत वा दुकनिया हुआ है यार, अंडा खाए के मन रहा। यार, ये भगत भगत है, लेकिन अंडा बहुत महंगा देते हैं। महंगा देता है? हाँ। आवा चला देखी तो कैसे महंगा दे। अब भाई पटे ना जल्दी। आवा देखी तो। भगत भैया, जय राम जी। जय राम, जय राम। अरे, ये अंडा कैसे देहा हो? कवन लेबा? उबला लेबा 15 रुपया में। हाफ फ्राई 20 रुपया में। आमलेट? आमलेट 30 रुपया में। का? 30 रुपया। 30 का हुआ? 30 का हो भैया? 20? नाही, 30 रुपया। 30? हाँ, हाँ। बतावा, दुनिया में 10 रुपया, ज्यादा से ज्यादा 12 रुपया। 12 रुपया। अरे, हम कहाँ से लेके आए थे, का ना जाना था? कहाँ से ले आए? फुरक्को बस ले आया का? फिर हम उतरी दूर से लदवाए के लाए थे, हम उनकी सब ना, उ चाइना वाला अंडा ना बेचत। ना, एका तू पैदा करत का अंडा? का? पैदा ना कर, लेकिन मशीन से पैदा करवाए के लाई आई। का भैया, ई तोहार अंडा इतना महंगा बा? अरे यार, हम हियाँ से ना लाई आए, इतना किराया भाड़ा महंगा पड़ा था। ले खोला ना, वो पागल है जाए। अच्छा बनाओ भैया, दुई ठी हाफ फ्राई बनाओ। एकदम जाने थोड़ा है, हाफ फ्राई बनावा। कई ठी? सुना थे कम का यार? कई ठी? दुई ठी। दुई दिन। दुई ठी यार। यार तू भगत हा तो कनवा बहिर हो गया का यार? अरे समझ में कैसे यार, ये कैसे ये बनवा दे, ये तो भगत है, ये अंडा तबो बनावत है। अरे, नाम को भगत सा है कि बतावा था भाई। कंठा तो इतना बड़ा बड़ा है, बोडरी तक लटकाए हैं। तेले खाबा कि बिना तेले का? अरे यार, केथा का बना था हाफ फ्राई? कैसे बना था? बिना तेले को बना लिया। अरे यार, इतना पैसा लेता तब तेल लगोगे? ये डलबे हुमा। तेल डाला, जीरा डाला, प्याज डाला, सब डाला। तेल लेबा, कैसे लेबा? अंडा बनवाई आए हैं बड़का जना, अंडा से खाए ना कबो। यहाँ नोखे के तोहरन किया अंडा खाई आई है। एक अंडा कि दुई? यार, तू पहले बनवा। दुई जगह हाथ दा, दुई अंडा। अलग अलग लेबा, महंगा परे। महंगा ना है बाबा जी, घंटा परे, महंगा परे। मारा पूरा छितरा दिया का। ऐसे हाफ फ्राई बनत है? ई तू हाफ फ्राई बनवत है कि भुजिया बनवत है कि आमलेट बनवत है? बनत बना। तू यार हियाँ लियाए के चला आए, चला अंडा खाई, अंडा खाई। अरे इनकर नाम बहुत सुना रहे। पैसा इतना लेही लेकिन सहूर कुछ नहीं आए। अंडा, अंडा। कंठा पहिर के अंडा बनवात हैं। जना गोली मारता है, निशाना टांगे हैं। हाँ। नमकवा डाला है, हम जिरवा उरवा डाले, हाँ। नमक का पैसा दे के परे अलग से। अरे यार भैया, कैसे मनई बा हो? ऐसा करा। हाँ। अंडवा खाम एका तुहिन खाबा। अच्छा, अंडा आ जाता। चला अंडवा खाबन कर। हम खाबन करब, जात ही फिर। ए, ए, बैठ जा जैसे। नहीं, नमके के अलग, पानी के अलग लेबा, प्याजी के अलग लेबा। ये हमसे नाती के बियाह पाने है। बैठाई के अलग लेबे। तोका कहे चला कहूँ अंते खावा जाए। मरचा ना खाबे यार। अब उतना खाते ही डाल दे। एक कई कई ती खाबा, दुइनो कई ती? दुइनो कई ती खाब। यार, ई बकलोल बा का ई? हमरे नहीं समझ में कैसे। एकरे के खात है अंडवा? तोहरी न्याय जे आवत होए से खात होए। देखा थूक जी देहा हुई माँ। बहुत बोला था बेटा जब से आई है, फालतू भचर भचर बोल के बहा दिया। देखा, देखा। अब्बे से बात करे। अरे देबा, कितने दिन लागे देबा कि बीर में खिचड़ी होई तोहरा अंडा। एक बात बताई, हमरे खियावा करा तो कायदे से खावा करा। चुप रहा यार, मुँह में पानी कब से आवत है, तू पानी आवत है, परेशान है। ये बन गया है, खाता ना है। यार, अंडा न होए बीर, बल्कि खिचड़ी बनाई दे यार तू। हाँ, ले, अरे, ऐसे? अरे, हाथ में ले यार, मारे काहे का? कागज नाई बा? अरे यार, कागज ओगज कुछ बा कि ऐसे पकड़ावता है? यार, कागज दे तो भाई दे काम, जौन काज साफ है, बात बतावत है। 1 रुपया बढ़ा के ले। अरे यार, यहाँ से उठी ले, का तुम काम है यार। देबक जाई। जाई, चला जाई का? कागज भाई 40 रुपये किलो है, तू सब आसान समझ ले यार। तू तो 80 रुपये किलो। ये 40 रुपया किलो। ले भैया। वही दिया उधाई ले। अच्छा, दूसर दे। हाँ, दे यार। वह कागज जब धर खा लेबे, का खराब हो जाएगा? इनके जुठारा खाब का हम? क्या यार, तू सब हमार कागज पेल के उतना चुप होता है। हला। यार, ये कौने रंग का बुढ़वा बा भैया, हमरे कुछ समझ में नहीं आवते का। ऐसा कर, तू खाई ले, हम खाओ ना, जे लड़के दे देबे का। अरे, लड़किया के दूसर बनवा लेबे। ना, हम खा, मामा ना कहते यार। नहाए रहे यार, तू कैसे बात करता है यार? रार चुए दे, गुटखा पुच, पुच, पुच लगाए हा। के खाए तो हम तो रे भाई, हम ना खाए, तू खा ले, खा ले। अरे खा ले, भगत मारे है ना। नहाए धोए ही यार, उ फालतू भड़कावत जनता ना। ए बे फलाना बेटो, होश से बोले, बता देता है ना, मैं दुकान पे आऊँ तो हम चाप चूक दे, बता देता है। बात जिन बोले। समझ ले। तो का भड़कावत है फिर? बे, बे, का बे, बे करता? का इनका भड़कावत है? अरे हम कहते हम ना खाब, लड़के के दे देबे। हाँ, तो ये कहा ना, तब का कहा था चुआवत है। यार, कुछ गड़बड़ में कहा भैया है। ले ला अंडा, ले ला अंडा, हे हो अंडा, हाय, हाय। और दादा? ठीक है। आओ दुल्हन। ठीक है, कहा था बहुत दिन के बाद आऊ हो। बड़ा खुश है दादा। आज हमार सुबेरो बोहनी होगी ना दुल्हनिया, खुश आई एकदम। और कहा थी दादा, तोहार अंडवा का भाव है? हमार अंडवा तै लाई न पाउबे। काहे? हमार अंडवा बहुत महंगा बा। काहे? तै ना खाई पाबे दुल्हनिया, हम आज हुआं वाला अरे अंडा। हम अंडा के बहुत शौकीन है, तोहार अंडा ना खाब त केकर खाब? हमार अंडा तै ना खाई पाबे दुल्हनिया, हम हुआं से मंगवाए ही ना। पूरा गांव भरे में तोहरे अंडा से अच्छा केहू के है ना, तोहरे दुकाने आई थी हम। अच्छा, तोर विचार जब कहा तो हमार खा लेबे तो कै ठे लेबे? दादा, हमका पाँच अंडा दे दे। कौन ठे? कच्चा। कच्चा? कच्चा महंग परे दुल्हनिया, उबलवा उबलवा ले ले। कच्चा दे दे दादा। कच्चा 13 रुपये के बा। गाँव के दुल्हनियों खातिर ऐसे महंग। अरे यार, तोर बात यार, तो तोका दई देब लहान तहान, तो तोका बरे 15 रुपये के लगाई देब। दे, लूटत है दादा। लूटत ना है पागल, 15 रुपये के काट दे। 5 रुपये के। हट, 5 रुपये में हम नहीं पाई, तोका कहाँ से देबे? चल अच्छा, दे दे 10 रुपया में। कै ठे? पाँच ठे दे दे। पाँच ठे। हथवा में देबा? हाँ। अरे बाप रे बाप। पन्नी उन्नी नहीं रखे है का? पन्नी बहुत महंग होइ गई दुल्हनिया, जानता बहुत पकड़ है पन्नी के। अरे दादा, का तो हाउ कंजूसई देखा। ए दादा, ई का करता, दिन दहाड़े में खोले जात है तू तो। चुप रहो पगली, पन्नी चोराए के रखे। पुलिस वाले अंडा मिलत है? पुलिस वाले आवत है, यहाँ पन्नी चोराए ही ना। अच्छा, हम सोचे का करत है। एक, दो, तीन, चार, पाँच। दुल्हन संभाल के लग जाओ, ना फूट जाए, अच्छा? ठीक है दादा। हाँ, ला। कितना भवा दादा? हो जा, 15 चौका 60, 15 छक्का 90, 15 सत्ते 105, 15 अट्ठे 120, 15 नौया 140, 15 दहमा 150। 150 रुपये। मतलब हमें तो बेचे पड़े अपने आप के। ना। ये दादा, हाँ। चला फिर कबहूँ ले दे में काम चल जाई। हाँ, ले दे में? हाँ। ले दे में? ऐसन कौनो बात नहीं है। ले दे वाले के बात है ना दुल्हनिया। हमार लहान बाई जात है। ए, सुना, तू जा भियान दे दू, हो? हाँ। हाँ, हाँ। आउबू ना पक्का? हाँ दादा, बिल्कुल। पक्का अंडा उदय जी का दुल्हनिया तो का? नाही रहा दादा, पाँच ही ठिन अघाई जाबे। पाँच ही बहुत है। लग जा दुल्हन, एक जा, जब एक हमार अंडा खाबू ना, ये खातिर तो उबे करी थी दादा, भगत दादा के अंडा ऐसे मशहूर भवा बाटे। अरे, हमार अंडा जे जे खाए ना, एकदम वह तनके जरिए में गर्मिया था। हाँ, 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 हाँ। अब वही महू आई थी ना, जा, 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 जा। खा ली, गर्मी आ जी तब। अबू पक्का ना? हाँ दादा। अरे हम तो का लामलेट बनाऊ, लामलेट। का? लामलेट खियाऊ, जा आवा। जाती वही बनावे बुढ़ऊ। अच्छा, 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 जा, जा, जा। अरे मेरी जान, का गजब पटोगा, बार बार पाँच अंडा दे ही वही आए खाए के बाद। का हो, हम खाना बनाए के गए, अंडा लियावे, तो तू अबे घर पसराई है। का करी, हाँ? अगवाए ले आ, तू जाने अंडा लिया है? हाँ, लाई आई है। सही? हाँ, लाई आई। बना। अरे राम हो, हला ला पियजिया काटत रहा तो। इहो करे के परे का? हाँ। कटबा ना? हम आउर बनाबे में हाथ पसरा रहा बस। हला मरचा। हाँ, बाप रे, टोबा। उरी, उरी देबे? देत ही, कुछ लहा ना, डरे से उठा जी। ले। हमरे मूड़े पे बैठा। तब कहाँ बैठा? का रे? हाँ? ये बता, तहीं अंडवा खात बाटे, हमहीं खात हई। अंडवा महू खात हई, तहू खात हई, फिर ते काहे भैंसिया मोटात चली जात बाटे? तो हाँ, हमार भैंस अगर निहारा अरे भैंस छोड़, लेकिन मोटात चली जात बाटे। काहे ना मोटाई के? आ हम वैसे के वैसे टिड्डा तोहार वही टिड्डा। जाती नहीं है। कब जाती नहीं है? केतना भरी ले, एक एक टाठी लेके घूरी लेबे। काहे, अगर हमार तोर ज्यादा अलग हो, काहे बिना सदिया होत रे? जाती नहीं, मतलब, तू कभऊ न मोटाबा, कभऊ भी जिंदगी में। अच्छा, तोरे हाथ में लिखा बा, सब जानत बा तू। चक्कुआ दे। का करी, एकर ना काटी का? काहे सोरी राम? काट, काट। हाँ। अलगवाई लिहे हैं। का हो? ई त अंडवइ नाही बा हो। बा? पगलई बाटे का तई? हे, आ देखा। ई ते हमका पागल ओगल बनावत है का रे? रामा, हमका जट लिहस का बुढ़ऊ ना। ई वाला अब तोरे पर मूड़े खराब होत बा। या, इहू में नाही न हो। ई तो पूरा मेटकी में रे। अब हम का करी? अरे गैसिया बताओ, गैसिया। गैसिया बर्बाद। इतना महंग गैस में पगलई बाटे का, 1100 पार कइया। आज बुढ़वा के बताऊ। बुढ़वा के ना, हमका फुसलावत रहे। देखा, पैसा दे के जाना। पैसा दे के फालतू में प्याज करिया, प्याज खराब होई, छीन देखी लेगा। कुल अंडवा ऐसे ही बका। पागल समझा। नाही है, होई हूँ मैं। कौनो में है ये ना। चहुना जिन करा कर रहे, तेको बताई देते हैं। खिया कर, अगर खिया कर ना, जिन खिया कर। मतलब तोहे खवावे मारे हम ऐसे करते हैं। हाँ। तोरे आँखी सामने फोरे ना, विश्वास से ये फोर के दिखाई तोका। बोल रहा है, का अंडवा खाई। हैं? चलो। देखा, देखा। अब फैकारा जिन, आज उन्हें बुढ़ऊ हम ऐसन के बताई देने, नती गाड़ू के क्यों नहीं चलनी। चूटा चूटा उनकर मुंह लाल कर दिया। अरे, ई चिमटवा कहाँ लग गया बाटे? मारा ही बुढ़ऊ ना के। काहे बिना? रहा डंडा ना मिली का? पैसा ले। कुत्ती गाड़ा, ये अंडा देब हमका, हमार जट लेस मर जाए उफर बड़े, एकर काम धंधा चलबे न करे जिंदगी में। आज एकर मुंह लाल कई देबई, भगवती गाड़ू के। का हो दादा? हाँ। ई बतावा। अरे दुल्हन, तू आ गई हो। हाँ, आई गई। अरे राम कमाल। अब बहुत अच्छे से मेहमानी कई देत तो। हम तो कहे हमार उधार खाए आप देबे न करबू हो। हाँ? अरे दादा, तोहका दे, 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 हमार अंडो ढेर कम हो जाई, जाई। हला दू ठे बचाई के ये फोर के खियाऊ त। कब फोर के? अंडा। अरे हम अपने कान से बनाई देता है। नहीं, नहीं, यही दादा, ना, पैसा। हमका पैसा दे, हमका अंडा वापस ये दादा। हाँ। कहा था ने? का कहा? एमन से फोर। का एमन से फोर? फोर एमन। बा हमारे पास, हम फोर हम कहा था एमन फोर। अब बीचा माल ना है फोर भाई, हमारे पास बा ना अंडा। हमसे प्यार नहीं करता का? अरे यार, ये सब बात में तो तोर अंडा हम फोरबई करा। फोर। फोर। का रे दुल्हनिया, हमका तय आन्हर ओन्हर समझत है का रे? एमे का हुआ? एमे तो सब माल निकाल ले यहाँ। एमे है का? देख, एक अंडम बाई, कुछ सब तो फोर फोर खा लिया था, आइया जब। ये बताओ बुढ़वा, ए दुल्हन, ए, ए, अंडा दिए कि बिलंडा दे हैं? ए दुल्हन, अंडा दे रहे हैं हम कुछ। चूतिया समझा का हमका? बोले। ए दुल्हन, ई का करतिया हो? तोहार कुल अंडन है। अरे बाप रे, बाप रे, बाप रे। नती गाड़ भगवती। अरे बाप रे, अंडवा तय खा के इस गर्मी आ गई। हमारा ये अंडा खा के हमारे के ऊपर से गरमान यहाँ रे। ए दुल्हन, ये हमारा अंडा है। अरे बाप रे। अरे बाप रे, अरे बाप रे। हमारा अंडा खा के इस गर्मी आ गई है दुल्हन, हमारा अंडा जिन पो। अरे भगवान, काहे पगलानिया? तोहरा अंडवा ही मार। अरे बाप रे, हमारा अंडवा जिन पो। तोहरा अंडवा ही मार। बोलो, हमारा नाश कर देती है दुल्हन। ए दुल्हन। ए, ये हमारा अंडा रे, हमारा अंडा जिन पो। अपन पिरात बा। और का, ये हमारा अंडा नुकसान करता है कुल। अरे, पिरात बा। हाँ? भगवती गाड़ू। अरे भगवान। सब उठा के ट्रेवा पटक दे भाई। ए दुल्हन, का बा, काहे मारत है, हमारा अंडवा फोरत है, काहे का? हमारा अंडा जिन फोर। अरे मोरी माई। अब जिंदगी में अंडा बेचा भूल जाबा भगवती गाड़ू तू। हाँ? इनके हमने। अरे यार। अरे मोरी माँ। अरे, रुक जा, रुक जा रे। ई का हो रे? भगवती गाड़ू। अरे, ये खातिर तो चिमटा लेके निकले घर में से। काहे, तोहार का पिरात बा? का भवा, बतउबे पहिले? खाऊ के चाहिए तो बतावा। हमका ना चाहिए। अंडा देखत है। भगवती गाड़ू नहीं दे। दादा, का भाई यार? हमका लागत हमारा खिया लाई ले। इतना नाक भात बता दा करिए, बाप रे। अरे राम, अरे, बतउबे का ऐसे हुरी दे मोहना। चुप रह, हटे, हट। बैठ पहले, बैठ। ए, चल, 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 ऐसे हुरी दे अरे, मोहना। हट, हट। ए दादा, ए दादा, जा, जा, जा। चल, चल, घर चल। चल रे। चलबे कि नाहीं, तै चल। इधर बा घर अपन। घूम के आवत हवा भुलाई गे रे, भुलाई गे रे, भुलाई गे रे, भुलाई गे रे। देखा, दोबारा यहाँ गाँव में लगाए का चुअत बा? चुआई दे, चला। अरे, हमका जिन पकड़, तै चल घरे, चल, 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 चल। भगवती गाड़ू नहीं से। चिमटा लगा है, मारे खातिर रोका। चल, अंडा बेची। चल।